जाए बस ना, चलत चलत देर होई, इतना जल्दी घरो नहीं पहुँचा, रिक्शा उक्शा नहीं मिलत ही। आवत तो है, आज तो इन्हें पटाइन लेबे। हाँ? हे, हे भाभी, मुझे भी पटा लो ना। काहे, तुहाँ पटाइ ली? भैया, तोहार पेटवा भर गवा तो हमहू के तनी। ज्यादा बोलो ना तो ई चप्पल लेके मारब। अरे, फालतू बोला तो। चप्पल तो फूल जैसे लागी कि हमरे बार फूल वही गिरत है। का फूल वही गिरत है? हाँ, अरे भाभी। आओ ना हमरा पीछा पीछा, ज्यादा मैं छेड़ा वेड़ा ना करो हरदम। जब होता है जब पिछुआए रहा। आज नहीं तो काल तो जरूर पटिहो। हाँ, पटायो। आई नहीं, बहुत टाइम होई है। अइहैं जरूर। जाए जल्दी जल्दी, आज वहीं बैठ के मिला, हरदम छेड़ता है, हरामी नहीं के गावा के है। ओहो, आ गई भाभी, आ गई ना आप। हमें पिछुआवा ना करो, हाँ? एक बाजी काहे ना पिछुआवा करी? तो का पिछुआ रहा था हरदम? समझाइ देन बाजी ना समझ में आता। हमहू पटाई लेव ना। का तुम्हें पटाई ले? अरे पटा लो ना। मारब एक तमाचा बा, छल से मूत मरबो ही पेंटिया में हियाँ। पटावे के बाद में तुम्हें जितना मारे के हमें मारे हो, हम पैम्पर लगाए लेब, अगर मूते के डर तुम्हें लागत है, हम मूतब नाई तोरे सामने। तब जींस पहिर के का करे घूमत है? पैम्पर से पहिर के घूमे के चाहिए, आर वार गली गली पिछुआ मेहरारू का। जहाँ पाए जात है मेहरारू, जहाँ देख के लबर लबर करे रहा था, आनी मेहरारू। अरे, अगर तू पटाए गाड़ी में दम है ना, मेहरारू देख के बहुत पिछुआ होता आनी मेहरारू का। तू कही दे तो हम जिम ज्वाइन कैली, काले तो यूं मोटी मोटी बॉडी जिम ज्वाइन कैली है। हाँ, तू सिर्फ एक बार पट तो जाओ। अरे भाभी, इतना बेवफा बन जाइयो। अरे सुन ले, है, हरामी। क्या बताएं, एक दिन तो तुम्हें जरूर हम पटाई। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। वो जब हम जाए थे ना मार्केट वार्केट, हाँ। गाँव में के एक ठो लड़का है ना प्रधान जी, हाँ। तो वो बहुत पीछा करत है, बार बार हमेशा हमें छेड़ा करत है। का करिए बताओ तो तुही। कितना दिन से पीछा करत है? अरे कम से कम 4-5 महीना से एकदम परेशान कर दिए समय। तो एक काम कर डारो। अब की अगर छेड़ी ना, हाँ। तो मतलब कुछ ना कहो। हाँ। उसे कह दो हम पट गए। ठीक। ठीक? हाँ। और ओका कह दियो कि अब हम तुमसे बियाह करबे। हाँ, ठीक है। और ज्यादा कुछ अगर अकड़ी पकड़ी, तो हमरे लगा लइया, हम समझा देब ओका। ठीक है प्रधान जी। ठीक? हाँ, हम केन जाए प्रधान जी से सलाह ले ली। कोनो बात नहीं, आपकी पूछ ली, बताई दी। तो कुछ ना, मान जाए तू डायरेक्ट। ठीक। और डायरेक्ट कह दे हम तुमसे बियाह करबे और चलो तू अपने घरे ले चलो, और नाई अगर मानत है तो तू हमरे लगे बुला ले। ठीक है प्रधान जी। ठीक। थोड़ा थोड़ा तो लागत मोहब्बतिया आवे लगा है। आवत तो ही। ओहो, आ गई ना भाभी जी आप, एक बार इस देवर पे भी नजर डाल लीजिए। सोचे रस्ता भरे में आवत रहेन तो बहुत सोचे ना। अरे का सोची? सोचते आए हैं रस्ता में, बताए थे का सोचे हैं। बताओ का सोची, जल्दी बताओ, बेचैनी बहुत है। बेचैनी बहुत है। चल हम तुमसे शादी करबे। अरे हमें छोड़ो भाई, अरे हम मजाक कर रहे हैं, हम हाथ जोड़ी था, हमें छोड़ो। अपन है तो का भो कैलियो? नहीं, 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 हमें छोड़ो, हमें बियाह वाह नहीं करे। हमरा क्यों ना है, सब गाना नहीं, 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 हमें बियाह वाह नहीं करे। हमें बियाह वाह नहीं करे भाई। अरे हमें छोड़ो, सिर्फ हम छेड़त रहन तू है। छेड़त रहे हो? हाँ। ऐसे छेड़े से काम चल जाई? छेड़त रहन, बस तुम्हें छेड़त रहन, तो का छेड़त रहे हो? बस और कुछ नहीं। पहले ना सोचे के चाही। हम पहले सोचत रहे ना, हम छोड़। पटाई कहिया भागत हमसे दूर। नहीं, नहीं, हम तुमसे तो बियाह नहीं लागे ना। नहीं, हम तो ना चाहते। तुमसे मोहब्बत करे। नहीं, हम छोड़ो भाई। अभी तक तू चाहत रहा, हम चाहे लागे। ए, हम हाथ जोड़ अरे, हम बहुत ज्यादा तुमसे मोहब्बत करे लागे। ई तो हम में नहीं भाई। अरे तो बहुत दूर तक सोचन यार। नहीं, हम माफ करो, हम सिर्फ तुम्हें छेड़त रहे ना, और कुछ नहीं है। अरे, हम छोड़ो भाई, चलो, हम हाथ जोड़ दे, हम जाए तो हम मजाक, हम मजाक करते हैं, हम बहुत मजाक को जाना चाहिए। अरे, हम तो पैरे पड़ लिए, हम प्रधान के लगे जाबा, हम तुम्हें चाहे लागे। के लगे ना जाओ, हमें ना चाहो। अरे, इतना दिन से तुम हमें परेशान के रखे रहे, जब हम तुम्हें चाहे लागे तब तुम दूर भागत। चाहो दादा, हम ना चाहित भाई तुम्हें। पर हम चाहे लागे, हम ना छोड़ब, हम ऐसे ना छोड़ब। चलो प्रधान के लगे, प्रधान के लगे। अरे, हम तोरे पैर पकड़, ना, ये मेरे पैर पकड़। अरे, हमें माफ करो, अरे, हमें माफ करो दादा, हमें प्रधान के लगे ना ले जाके। चलो प्रधान। अरे, अब हमें जाए तो दादा, हम जाए, नहीं जाओ। हमें ना ले जाओ भाई। नहीं, प्रधान के लगे ले जाओ दादा। कहाँ गिरा ले सर? चलो। अरे, हमें प्रधान के लगे, चलो प्रधान के लगे। चलो भाई, चलो, अब चलिए। चलो प्रधान के लगे, जब हम अब उन्हें फैसला करिए। हाँ, अरे, हम आज से हम तोरे ना छेड़ब तू है। ना छेड़बो? ना आइबे तो रोड पर ना आइबे, हाँ, ना छेड़बे, हाँ। छेड़बो कैसे ना? चलो प्रधान के लगे। नहीं। तो जब हम तुमसे बियाह होइगा हमार, तब कैसे छेड़त रहे? अरे नहीं, कैसे बियाह थोड़ी ना होता, तब का होइगा, होइगा, चलो। सुनवा आवत है प्रधान जी। तो फिजा बनाओ और का हो? फिजा बनत है, रातों दिन मेहनत हम लोग किया जाता है। मेहनत करो। नहीं मिला अब जनता से। अब का मिले, रुपया पैसा काम लागे तो बताए। चलो प्रधान। अरे प्रधान बचाए ले दादा। अरे प्रधान जी, तू ही बचाए पइयो हमें। देखो प्रधान जी से हमार बियाह होइगा, हमें छोड़ा है, अरे कहाँ बियाह भा है दादा, इते बियाह हो चलत है। देखो तो प्रधान जी, बियाह इनसे होइगे। अभी हम कुंवारा बारा हन। अरे तब तो ऊ कहते बियाह करे हो, बियाह करे के छोड़ दिए का? हम कब बियाह किए? करे हम प्रधान जी, हमसे बियाह। कब बियाह किए? करे हम बियाह हमसे करे। महाराज जी, हम कुछ बियाह उआह नहीं किए। तो तू ही बताओ का करे हो? हम कुछ नहीं किए हैं। कुछ नहीं करे तो ऐसे हम तुम्हें घेरा लान जबरदस्ती का? हम इनसे बियाह उआह नहीं किए प्रधान जी। हाँ तो ये हकीकत बताओ। कहते हैं मुझसे बियाह करो, हम तुझसे काहे बियाह करी? काहे बियाह करे? ये 4-5 महीने से आज मेरे पीछे पड़ा है, जब जाए जब रास्ता में पकड़ा था, घिरावत है यार, वार घिरा ले जाओ। बियाह उआह नहीं किए प्रधान जी। सुनो, कैसे नहीं करे हो? हाँ। यन्ने तू लेके जाओ अपने घरे, पहला नंबर। ई प्रधान जी, कोई बात नहीं भाई। ई बात है। हाँ, हम कैसे लेके घरे अपने जाई? कैसे ना लेके जाबो? हम तो जानते नहीं हैं पहली बात। कैसे नहीं जानत हमने? वैसे बिना जाने हमें पीछे पीछे लाग रहा था। हम नहीं तो जानते ना, हम पीछे पड़ो भाई तू। काहे ना पीछे पड़ी? ना प्रधान जी, सुन ले बड़कन, यन्ने तू अपने घरे लेके जाओ, रखो, हम अइबे तोरे घरे। और देखब कहूँ ना पइबे ना, तो तोहार उमर कैद करवाए देबे। अरे प्रधान जी, उमर कैद वैद ना करो दादा, फिर भी कह दो कि हमार पीछा छोड़ दे, हम इन्हें ना जाने पाए थे प्रधान जी। ते भाग, भाग, जल्दी जा, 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 जा यहाँ से। देखो तो मुंशी जी, हम इन्हें ना जाने पाए थे, हमारे बियाह करे हैं। हाँ, तो बियाह करे तो आप ले जाओ का? हम कब बियाह तो करे, हमसे बियाह करे, हम इनसे हम बियाह करें ही। उल्टे बात जाबो, मारा जाबो, चीन ना पइबो। अरे भैया, प्रधान जी, लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ। चलो, हम लेके चला। कहीं तो हमें बतायो। अरे प्रधान जी, इतना ना जुल्म हमरे ऊपर ढाओ। तू जाए हम मर जाए प्रधान जी। मर जाओ। अरे हमार महतारी बियाह देखे गए प्रधान जी, ये झूठे हमरे ऊपर इल्जाम लगावत ही। झूठा नहीं लगाई थे, चलो हम इनके घरे जाबे। तू घरे लेके जाओ ना। एक काम करो, तू हमरे घर से निकलो भाई। हाँ। हमरे घर से निकलो, हाँ। हले जरूरत ना है, तो तनिक भर बताई देता, तनको अंदर हले जरूरत नहीं है। अब दोबारा हमरे घरे लौट के आवे के नहीं है भाई। हाँ, ठीक है, हाँ, हाथ जोड़े थे दादा। हाँ, ठीक है, जाए। हाथ जोड़ी थे। छुट्टी मिला साले के यहाँ गई। अरे बाप, अब लड़की बाजी ना करब दादा। अरे दादा, ये हम का जाने रहनी, मन बाज जाई मामला। हमारा मौबा वाले हैं, प्रधनवा सार कहीं से कि उमर कैद के सजा हुई जी। हाँ? चलिए देखी बड़कना करा रखे है फिर कि नहीं। प्रधान आवत है, का करी? जय का पकड़ ले दादा, जय का पकड़ ले, अभी दूर ना गई हुई। अरे दादा। अरे, हे, हे, हाथ जोड़ के चला जाओ, 10 मिनट के लिए हमारे घर चला चलो। अरे, प्रधान आवत है, अब हमें फतिया लगवाई दी। हम ना जाब अब लोग। अरे, अरे, हाथ जोड़ के, अरे, हम हाथ जोड़ के, तू 10 मिनट के लिए चला चलो। बस 10 मिनट के लिए चला चलो, हाथ जोड़ के। अरे, चला चलो। अरे, बहनी, अरे, बहनी, चला चलो। अरे, कहीं तो चला चलो। बहनी बनाया है दिया। अरे, प्रधान जी, आइ गयो? आइ गया। आवा, आवा। आ बैठो। बैठब नहीं। अरे प्रधान जी बताओ। सब ठीक ठाक है, आए हैं देखे कि ओकर लड़की के रखे हो कि नहीं रखे हो? अरे प्रधान जी, तू बझाई दियो हमें, हम ऐसा ना रहन प्रधान जी, है तो घर। बुलाओ, बुलाओ, कहाँ है? ए पतरका भौजी। भौजी कहाँ है? हाँ। भौजी की मेहरारू? मेहरारू ना, भौजी नहीं। हाँ? का? देखो है। ये बताओ। हाँ। मने तुम्हें कौनो तकलीफ तो नहीं है? नहीं, कौनो तकलीफ ना है। ये कुछ कहीं तो नहीं, गरिया सुरेश तो नहीं है? अरे प्रधान जी, हम कुछ बोला? फांसी करवाई देब तोहरे का, याद रख। अरे मालिक, कुछ ना हुई दादा। चलो ठीक है, आराम से रहो और हाँ, देखे आए रहन कि हाँ, देख ली का माहौल है। हाँ। ठीक। कहो काका, ये जोन खड़ंजवा बनवाए ना, तो सेक्रेटरी पैसा पास कीन कि नहीं? अभी नहीं की। अभी नहीं दीसी? का बता? हे प्रधान जी, हम तोरे पैरे कहो तो पकड़ ली, उ मेहरुआ से हमार पीछा छुड़वाए दो। हाँ। नहीं तो हम मर जी बगैर मौत के, हमार परसों हमार अब्बा आवे वाले हैं। हम बगैर मौत के मर जी, सिर्फ उसे पिछवा छुड़वाए दो बस। इतना एहसान कर दो प्रधान जी। सुन, एक बात बताई थे। हाँ प्रधान जी, बताओ। वोसे पीछा छुड़वाए दिए एक शर्त। अरे प्रधान जी, तो सिर्फ पीछा छुड़वाए दो दादा। सुन तो पहले। अरे प्रधान जी, सिर्फ नमवा ले लियो, हमें बहुत सुकून होइ गए। पीछा हम छुड़वाए दिए। हाँ। लेकिन एक शर्त है। अरे प्रधान जी, जौन तो शर्त कहो, जौन शर्त हम मानी। कि वो तो वो ही। हाँ। अगर गांव में यहाँ कोई के बहिन बिटिया के बुरा निगाह से देखे हो। अरे प्रधान जी, जौने बहिन बिटिया के देखब, सब अपन बहिन समान समझब। तो समझ लियो कि मतलब तोहार फिर फांसी करवाए देबे। अरे तू फांसी नहीं, हमार गर्दन मरवाए दियो। अगर कौनो बहिन बिटिया के देखब, सबका अपन बहिन मानब। हाँ, तब सब हमार बहिन मानब। जा, जा, छुड़वा दे, सिर्फ मतलब पीछा छुड़वाए दे प्रधान जी। ठीक है, जाओ, जाओ। हाँ, उसे कही दो जाए के बस खत्म करो कहानी। ठीक। अरे प्रधान जी, बहुत एहसान है तोहार। ठीक, जाओ।